तू सारे ढोंगी पंडित, तोका सारे श्लोक एको नहीं होता है, और तू सारे पंडित बना है। अब का? ए झुनझुनिया, पंडित है। ई सार डुप्लीकेट पंडित है, ढोंगी पंडित है। मार सारे के, मार। का जानता हूँ? मार, मार, मार सारे, मार, मार। का? मार सारे के, मार। अरे मिर्गी आवत का? मार झुनझुनिया, मार सारे का। मार, मार सारे का, मार, मार सारे का। मार, मार सारे का। मार सारे का। ए, अबे जानता ना। मार सारे का। मार, मार, मार सारे का। मार सारे का। जय हो बटुकनाथ काल भैरव की। जय हो बाबा, आपकी कृपा सदा हम पे बनी रहे। अब चलता हूँ अपने पेट पूजा के लिए अपने स्थान पर। जय हो बाबा। उड़ती बादल से पूछो, बहती नदिया से पूछो, इन बहारों से पूछो, इन नज़ारों से पूछो, किनको पता है मेरा नाम, मैं साथ इनके सुबह शाम। किनको पता है मेरा नाम, मैं साथ इनके सुबह शाम। उड़ते बादल से पूछो, बहती नदिया से पूछो, इन बहारों से पूछो, इन नज़ारों से पूछो, किनको पता है मेरा नाम, मैं साथ इनके सुबह शाम। किनको पता है मेरा नाम, मैं साथ इनके सुबह शाम, मैं साथ इनके सुबह शाम। किनको पता है मेरा नाम, मैं साथ इनके सुबह शाम। झुनझुनिया बदनाम हुई हैंडपंप तेरे लिए, झुनझुनिया बदनाम हुई हैंडपंप तेरे लिए, झुनझुनिया बदनाम हुई हैंडपंप तेरे लिए। अरे रमवा के मर्जी, ई माटी गड़वा पुनपुनिया के सथवा का करता? ए भगवान, रमवा के मर्जी, एकै बखान कइके हम गाना गावत, हे राम के मर्जी, इनकै नाश होइ जा, आज इनके हम खैरियत ना छोड़ब, इन्हीं खातिर हम सजिन संवरिन। रे राम के मर्जी, इतना बढ़िया घाटी के नीचे गाना गावत है कि आज हमका देखे, हमार बखान करे। ई पुनपुनिया से बतलाई, रुका, इनकै नाश होइ जाए। क्यों रे, तुम्हें दिखाई नहीं देता, बगल से लड़की जा रही है, धक्का मारता है? बहन जी, सच पूछा तो गलती तो है यार। हम तो सीधे रास्ते जात रहे और धक्का मार के आप का कहती हैं? हमार गलती है? ऐसी सभी लड़के बोलते हैं आजकल। देखा, ये तो नाइंसाफी है। धक्का तू ही हमका मारे हो। अबे चिकने, मुझ में कुछ कमी है क्या इस चिकनी चमेली में? मतलब? सुनिए बहन जी, आपके अंदर ना कोनो कमी नहीं ना। हाँ, हाँ। लेकिन सुना। बोल ना। हमका ऐसे वैसे जिन समझो। अच्छा। समझे ना? क्या मैं समझूँ तुम्हें? देखा, हम शादीशुदा ही, हम सिर्फ अपने बीबी के पसंद करी था। हाँ, और बीबी के छोड़ के ना केहू के तरफ देखित नहीं है। अरे चिकने, जब से तुमको देखी हूँ अभी ना, तुम पे दिल आ गया है मेरा। बहन जी, अब आप जास्ती करती हैं। केहू का इतना रास्ते पे छेड़खानी ना करे के चाही। हम सीधे रास्ते से जात रहे, हमका जाए दे ना। देखा, हियाँ तोहार दाल गलाई ना गले, समझे ना? हम जाते हैं, हमका जाए दे। इतनी बेकार तो नहीं हूँ मैं। सुभान अल्लाह, आप बहुत बढ़िया हैं, लेकिन हमरे लिए दुई कौड़ी, समझे ना? ऐसा तुम्हारी बीवी में क्या है जो तुम उसे बहुत लाइक करते हो? सुनना चाहती हैं? हाँ, हाँ, बोल ना। हमरे बीबी के सामने ना तू चाय कम पानी है। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, चल, ठीक है, चलती हूँ मैं। हेलो। सबका एक तराजू में तौलत है। कमाल की बात ये। अरे, हम पत्नी बरता ही, हम सिर्फ अपने बीबी पसंद करी था, सिर्फ अपने बीबी पसंद करी था। कहाँ गए, गया करे? हैं? हाँ। का मतलब? वो पुनपुनिया से का करत रहे? कौन पुनपुनिया? अरे रमवा क मर्जी, दिन दहाड़े तू हमका एकदम अखिया से कनचोदी कइ देत हा। का बात ना? हम देखत ना बाटे, पुनपुनिया से बतलात रहे तू। का देखो, तू बतावा। का ओकरे अंदर तू पाया खासियत? मतलब? हाँ, बतावा। जबान संभाल के बात करा तू। ए हमार सीधा साधा हैंड पंप। हाँ। हुर ले ब्या। जियावा साँड़ जे छुट्टू साँड़ छूट बाट्या। से भी तोरे पैंटो ना आया माता है। हड़िया से पेट निकारे हा, न काम के न काज के हा तू। तू का देखो जो तू बिगड़ती हा तू? तू कब बंद करबाई लौंडियाबाजी कर पर, ई बतावा हमका। लौंडियाबाजी? का तू करत रहे, हम तोसे बार बार पूछत है। ए झुनझुनिया। हाँ, बतावा। तू बहुत ज्यादा बोलती हा तू। अच्छा। हम का लौंडियाबाजी करते जो तू बोलती हा तू? हमका तू सीधी साधी पाई के तू फायदा उठावत हा, जानता हा? का फायदा उठाए? सुन लिया हैंड पंप, हम नीक के नीक है, खराब के खराब है, का जान ले तो बताइ दिया। का करत रहा पुनपुनिया से? कौन पुनपुनिया? अरे वाह, उहे जौन बतलाती है। अरे कोनो पुनपुनिया ना बाबू। देखो, देखो, के आऊ? पुनपुनिया तो बाटे अपने गाँव के। हमका मारू ना। हाँ, फिर का करी बतावा? ताव से सहूर है मार खाए वाला। देख झुनझुनिया, तो दिमाग खराब होइ गा बा। अरे ई सुन, ई लड़की ना वा, ई लड़का है, लड़का। दिमाग ना खराब करा हमार। चल के दिखावा तू हमका लड़का अटे। चल आवा। चला। आवा, चला। भाई साहब, ये हमारी बीबी है। क्या है रे? हे भगवान। इसको क्या हो गया? सही सही लड़का है। अरे बहन जी, खाली पर शक करते, तो अगर लड़की समझ के हमरे पर शक करते ही। ऊपर शक करी ना। आय माई रे, अरे ये टूट गई। उठ, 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 उठ बहना। उठा। हले ता कमर टूट गए। अरे हैंड पंप, गलती होइ गई, हम जानत रहे अपने गाँव के पुनपुनिया आटा है। फिर हस्बैंड को या हैंड पंप बोला आपने? अरे दीदी, हमरे गाँव के इतना पुनपुनिया है, पुनपुनिया, हम नाहीं जानत रहे तू। दिमाग जिन खराब करा। तो कितने बार कहत रहे कि लड़की ना हो, लड़का अटे। तुमरे ऊपर शक कर करके ना, और हमका तू थप्पड़ मारू तू। आय माई रे। जा, हम तोका छोड़ जाती शहर। कहाँ जाता हैंड पंप, गलती होइ गई, जिन जा। अब तोरे साथे हम ना रहबे। ना, जिन जा। छोड़ा तू हमका। अरे ना रह तोरे साथे हम। हैंड पंप, जिन जा। नहीं, हम जाते। हे भगवान, कैसे रहबे हम हैंड पंप के बिना? चुप हो जा बहना, चुप हो जा बहना। खामखा अपने पति पे गुस्सा करती है, वो ऐसा लड़का नहीं है जैसा समझती हो। अरे दीदी, हमरे गाँव पुनपुनिया इतना रही है, मुँह जानिन तोका। मैं पुनपुनिया नहीं, मैं चमेली हूँ, चमेली। अच्छा। चिकनी चिकाई, हम चिकनी चमेली। अच्छा दीदी। जय भोलेनाथ। लागत है आज कौनो काम जजमान एको फंसे न का यार, काम बड़ा मंदा चलत है, कौनो जुगाड़ लगावे के पड़े। चला देखा जाए। अरे पंडित जी, पंडित जी, पलागी। खुश रहा बच्चा। का कहा पंडित जी? भूसा रही, हमरे तो बहुत भूसा ऐसे ना है। बच्चा। हाँ पंडित जी। हम तोका आशीर्वाद देत ही। का पंडित जी, दाल भात? वो तो हम खाए के आए ही। बच्चा, हम तुमसे प्रसन्न हैं। पंडित जी, हम तोहका पसंद ही। क्या समस्या है? पंडित जी, ऐसे यह नदी वह नदी ऐसे किनारे भटकत ही, कौनो छोट मोट हमहू के काम ऐसे दे देते। अरे यार, हियाँ सुबेरे से बैठा ही, कौनो चीज केहू जजमान आउबे न बे, तू का का दी, खुदे भूखा पड़ा ही हम। एक काम कर बच्चा। हाँ पंडित जी। तू जजमान का लेके आवा। हाँ। तो फिर तुका काम पे रखब हम। ठीक है पंडित जी, हम जजमान जरूर लेके आउबे। ठीक है। हाँ। ठीक। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। पंडित जी। हाँ। एक मिनट। ठीक है, जा, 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 जा। ओम नमः शिवाय। बड़ी चटक मटक लागत बाई। ये बड़ी सुंदर बिटिया है। क्या है? अरे देखत ही गजब बिजली गिरावे कहाँ जात है। अरे, ई तो बहुत बढ़िया सुंदर से है। भगवान एका फुर्सत से बनाए हैं का? क्या बोला? अरे देखते यही तो का, अरे ये कहीं के? अरे, अरे। पता नहीं कहाँ से ले आते हैं सर, जब देखो कोई ना कोई लाइन मारता रहता है, दिमाग खराब करके रख दिया है। नदिया किनारे पंडित बहुत हैंडसम बैठा है, आज उनको अपने बस में करूँ। चलती हूँ ताली बजा के, मेरा नाम है चमेली। मुन्नी बदनाम हुई पंडित जी तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई पंडित जी तेरे लिए। मुन्नी के गाल गुलाबी चाल शराबी, मुन्नी के गाल गुलाबी चाल शराबी, मुन्नी बदनाम हुई पंडित जी तेरे लिए। पंडित बदनाम हुआ चमेली तेरे लिए, घुल के आम हुआ चमेली तेरे लिए, बन के अचार हुआ चमेली तेरे लिए। बाबू। हाँ? बोलो ना, तुम मुझे बहुत क्यूट लगते हो ना। तू ही तो हमका बड़ी क्यूट लागत है। तुम मुझे बहुत पसंद हो। सुना, पंडिताइन के छोड़ देते ही, अब तुझसे करब शादी हम। सच्ची में? तू हमका बहुत पसंद आई है। चलो ठीक है, तो बोलो ना कब मिले? सुना, वाह हमार पुरिया धरिया है। वही है? हाँ, हाँ। लाल कोठी के बगल में? हाँ। चल ठीक है, मैं आ जाऊँगी वहाँ मिलने। रात के 12 बजे आ जाओ, हाँ? ठीक, ठीक। तू चला, और जजमान आवत हैं, उनका सबका देख ली, फिर मिलते हैं, हाँ? चलो ठीक है, मैं चलती हूँ। ठीक है, जा। पता नहीं कब हमरे हैंड पंप अइहैं। चलत है, बाबा बैठा है, इनसे पूछे, का पता कुछ सोल्यूशन बतउबे करें। प्रणाम पंडित जी। खुश रहा, खुश रहा। पंडित जी, हम बहुत दुखी है। अच्छा, अच्छा। उ का है पंडित जी ना, हमरे जौन हैंड पंप रहे ना, यानी कि हमरे पति। Hand pump? हाँ, हाँ। हैंड पंप में हस्बैंड? पढ़े ना है पंडित ना। अच्छा, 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 पढ़े नहीं, ठीक है। तो उ पंडित हमरे पति ना हमका बहुत नीक लागत, हमका बहुत मयाबो करत रहे हैं। अच्छा। लेकिन पंडित जी, हमरे गाँव के जनी पुनपुनिया रही, हाँ। वो इनसे बतलात रहे हैं। लेकिन वही सकल मा पंडित जी एक दिन वो नाचे वाली जौन होती बाबा जी ना, हाँ। वही से बतलात रहे, हम जान ना पाएनी पंडित जी। हम अपने पति का शक करके अपने हैंड पंप का हम मार दी, हमरे हैंड पंप हमका छोड़ के चला गए। कब अइहैं पंडित जी? घबरा मत। बतावा बाबा जी। ला हथवा दे तो। ले बाबा जी। आ जइहैं बच्ची। आ जइहैं पंडित जी? कब तक अइहैं पंडित जी? हथवा तो है, बहुत मुलायम लागत है। अरे जा हईजन की पंडित जी, ई नाजुक ओजुक का देखत, हम दुखी है अपने हैंड पंप बिना, तोका नाजुक लागत है। उहे देखत है बेटो, नाजुक बहुत यह बे। अरे नाजुक से नहीं मतलब पंडित जी, हमरे हैंड पंप बिना हम परेशान है। हैंड पंप आइ जइहैं तहार। आइ जइहैं ना हमरे पति? हाँ। हाँ बाबा जी, बतावा, जल्दी अइहैं ना। आइ जइहैं। ठीक है। ला और तरीके से देख लिया, अच्छे तरीके से। ये हथवा देता हूँ। अरे। ई का बात है, हमरे हैंड पंप का भाई, ई का? ए झुनझुनिया। अरे बाबा। ई का करत बाटे ते? हैंड पंप आई गए। हाँ, हैंड पंप है। कहाँ रहा हैंड पंप? हम कितना परेशान रहे, हम बाबा से आइन देखवावे तोरे खातिर। का रे पंडितवा? हाँ। हमरे झुनझुनिया क हथवा पकड़ का करत रहे ते? विचारत रहे कब अउबे तू। अच्छा। तो ते पंडित है? अउ का? श्लोक पढ़। श्लोक? हाँ। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। अच्छे ढंग से पढ़। पढ़ा तो है अच्छे ढंग से, और कैसे पढ़ी हो? पढ़, पढ़, अच्छे से पढ़। पढ़। पढ़ सारे। ते पंडित है? हाँ। पढ़, पढ़, पढ़। ए, तू अबे हमका जानता नहीं। ढोंगी पंडित। हाँ। तो सारे हमरे मेहरारू क हाथ देखा था तू। हाँ? सबका चूना ही लगावत आया है। हैंड पंप आए तो गया पंडित के बिचारे से। अरे, इका सार पंडित ना भाई, ढोंगी पंडित आई। ए पंडित जी, मंत्र सुना दिया पूरा। सुना, सुना, सुना। देखा, हमारा मंत्र बहुत दूसरी तरह है, उसका उच्चारण करे पड़त, समझे कि नहीं? अरे सुनाओ तो मंत्र सुना पहले। नहीं। इधर सुना। सारे, और तेरा हाथ देखा रहा तू? हाँ? पंडित का। इधर, इधर, इधर। सारे पंडित बन था तू। सारे तू। हैंड पंप जिन मारा। ए झुनझुनिया। हाँ। ई सार कोनो पंडित ना भाई। हाँ? ई ढोंगिया सार, देख कैसे कैसे उछलत था सारी। तू सारे ढोंगी पंडित, तोका सारे श्लोक एको नहीं होता है, और तू सारे पंडित बना है। अब का? ए झुनझुनिया। पंडित है। ई सार डुप्लीकेट पंडित आई, ढोंगी पंडित है। मार सारे के, मार। का जानता हूँ? मार। मिर्गी आवत का? मार, मार सारे, मार, मार। का हो? मार सारे के, मार। अरे मिर्गी आवत का? मार झुनझुनिया, मार सारे का। और मार सारे का, और मार सारे का, और मार सारे का। मार सारे का। ए, अबे जानता ना। मार सारे का। हमको जानता है। हाँ, बड़ा हियाँ पंडित खाना को। कब हैंड पंप? त हियाँ कैसे आई गई ते? हाँ? पंडितवा खेदे तो है हमहू, तोरे सथवे। पंडितवा के यहाँ कैसे ते आ गई ते? का करे आ रहे ते? बहुत जने के विचारत रहे हमके, हमहू तोरे बारे में बिचरवा ली हैंड पंप। हमरे बारे बिचरत रहे। का करे तू? जब हम रहे तो ठीक ढंग से बात नहीं करते रहू, जब चला गए शहर तो पंडित के पास आके बिचरत है तू। तू तो पुनपुनिया के लेके परा रहत रहा। मारब तो कभी एक थप्पड़ खींच के। कौन पुनपुनिया? जा, बात ना करती है। बतला फिर जा। ना मतलब। तू बेफालतू हमका मारा था, छोड़ा। अरे तैके कितना बार कहे, कोनो पुनपुनिया हमरे लाइफ में नहीं ना। समझ बाटे कहीं ते? हाँ, समझ गए। समझ गए ना? हाँ। अब दोबारा गलती करबू? नहीं। चला। चलो। पंडित के पास आई है, साथ विश्वास नहीं। होंगी पंडित ससुर के।